जिज्जी, का उतना सोच में डूबी हो? हाँ जिज्जी, का बात है, बहुत टेंशन में आज लागत हो। का बताई बहिनी, ये साँड़ मारत है, खेत बर्बाद कइ डारत है। का भवा जिज्जी? देखत नाहीं हो, गन्ना देखो सब साँड़ चर डारिन। का करी बहिनी, सबे अपने खेते में यहाँ तार लगाए दिहिन। हम तो यहाँ एक खेत बचा है, तार लगाए देती, पैसा कौड़ी है ना, पैसा कौड़ी जुहाए हुआ है तो लाई लगाए दी। एक तो ऐसी पोखरा पर जात है और यह रास्ता है आवे जाए देती, यह रास्ता आई है नहीं है। और हमरे खेते में यहाँ कूद के चले लगी है। केतना दिनों रात रखाई है, इतना ठंडी हुआ है। जैसे हम खेते में से घुसकी थे, तैसे कुल चले लागत है। जिज्जी, पर्ची वर्ची ना आवत है, बेचो का सब खतम करो। हाँ बहिनी, हाँ तू सही कहा तू, जिज्जी केतना दिन रात मरी है। का करी बहिनी, अब की नवा सट्टा बनवायन है, सब पर्ची पीछे लाग है, अब देखो कब आवे। परतलवा करवाए रहा जिज्जी जब, तब 150 दे देतू, पर्ची आगे कइ देते। नाही बहिनी, जब नया कोटवा बनवाओ तो पर्चिया पीछे लागत है। तब जिज्जी झिनकुआ बप्पा से कह दियो पर्चिया दे दिए। कहन ना बहिनी, तब कहा थे कि आपन पर्चिया बेच ली, तब बढ़ी तो बतइबे। छोड़ो जिज्जी, सब अपने अपने बेचे में बाझा है। सही कहा तू बहिनी, जब सब आपन बेच लिए तब दे हैं। का करी, जब आपन पर्ची आई तब बेचब। अब झुराए चाहे पखाए चाहे खाए। चलो जिज्जी, बहुत ठंडी है, अब आयो फिर देख जायू। हाँ जिज्जी, आओ चली। हाँ बहिनी, हमार जियरा खेतवा में लाग रहत है हरदम। तोहरे चलो, अब हम आइत है। हाँ चलो बहिनी हमरे। भैया बहिनी लोग, ये साँड़ तो हमार खेत छोड़िहैं ना, हम रखात रखात मरी जाई थे, तब्बो खाई लिए थे। अब हमहूँ चली थे घरे, चर ले हैं तो चर ले हैं। भैया बहिनी लोग, हमारे चैनल सब्सक्राइब कर दियो, वीडियो अच्छा लगे तो शेयर और लाइक कर दियो।